चली देखी, आज हमार भौजी गए रही कपड़ा उपड़ा लावे, देखी का आए लइके आई ही। देखी काल मार सुबेरे खूब खुश रही, देखी का। ई का भवा भौजी, तुहें तू नीक नीक सुबेरे रहू, मार खूब खुश रहू, का भवा तुहें इतनी जल्दी? का भा भौजी, का भा भाई, कौन बात होई गे? सुबेरे मार खूब खुश रहू, जाइत है कपड़ा लावे, मार खूब खुश रहू, का भा भाभी, का भा भौजी? अरे, ई कौन बात होई गे भाई? सुबेरे नीक नीक रहू है, हमसे कहू जाइत है कपड़ा लावे, और तार भैया जात हैं लावे, का होई गा? बतउबू कुछु? हाँ, तो कहत रहे तो कहुआ से हम ले आए। जब कहत रहे, कहे रहे हमसे कि ले हुए तोरे ताई कपड़ा, हमरे ताई कहे रहे तोरे ताई कपड़ा ले हुए, पूरा घर साफ कर लिहू, पूरा पूरा जितना घर जाला सब साफ कर लिहू, तोरे ताई नवा नवा साड़ी लेबे, कपड़ा लेबे। हम सब तो ना लाए, चलो फिर ले लिहू भाई अब। हाँ, पूरा घर साफ करे न, अकेले पोछे झाड़े निका सब दिन भर, 3 दिन से हम लगातार एका धोइत हई, चिक्कन करित हई, दुआरो मारे खुशी लीप डाइन, पूरा कंकर पाथर ऐसे ऐसे लीप डाइन कि चलो नवा कपड़ा पउबे, बढ़िया सजबे, अच्छा। वीडियो बनउबे। आपन किहू कि दूसरे के किहू? आपन नहीं कहे ना बच्ची, बस मनेस करा होते हैं, कपड़ा खुशी में अपने करे न इतनी मेहनत। अरे लेकिन अपने घर तो साफ किहू है। लाली बुंदा कहे रे ला देब तोहरे ताई, काने के ला देब हार गटई नकली वाला जोन मेहररुआ सज सज बनौती ना वीडियो ना। हाँ, हाँ। वह वाला कहे रे ला दी, अब दिवाली खूब तैयार होइके महारानी बन के वीडियो बना लियो। मारे खुशी में दुआर उआर लीप डाइन, 4 बजे से उठी हन राती में। कुछु नहीं, अब कह दे कपड़ा लाओ, कहता ये थप्पड़ मारब, जौन कपड़ा है वह पहनो। तो का करबू, पहिन लियो, ना होए पैसा, का करबू? दिवाली वाली जाग गए बहिनी, अब कपड़ा उपड़ा ना पहिनब ना, हमरे घरे पूजा हुए, ऐसे रोब दिन भर बैठ के जब तक कपड़ा ना आए। जो कपड़ा आए तो राजी खुशी तैयार हुआ, वीडियो बनाओ, नाचब गाओ, नहीं तो ऐसे रोब। अब भाई रुओ ना, ना होए पैसा, अब का हुआ तोहरे, तोहरे। अच्छा, अपने ताई ले ले कुर्ता, पैसा ना, हमरे ताई पैसा नहीं ना। हे, हे, जो न भाई के भैया दिहिन ही 50 रुपयवा, बतायू ना भाभी से। और हाँ, तू सबको 50-50 रुपया दे। अरे, अरे, वो झूठ बोलित रहन है। हाँ, एको रुपया ना दे। हमका चिल्लाता है, दिवाली के दिन खूब बोल के गए कि ऐसे रहो, कपड़ा ना, ये हम सब काम मारे खुशी में कहीं डाए ना, बदुआ हुआ, फिर से खोद डाओ। अरे, अब खोद डरबू तो खोदे कोनो फायदा पउबू? हमारे खुशी में सजावत रहे। अब काव करबू जब अब फोन करे, कहे कपड़वा, कहीं तोरे ताई कपड़वा उपड़ा ना आए। अरे राम रे, दिवाली जाग गए हमार, हम सोचत रहे रोई ना, बढ़िया महारानी बनबे, तैयार होबे। अरे राम रे, हमार कैसे सब ये वीडियो रोओ ना, रोओ ना, तोहार सब ही वीडियो देखे बहिनी, रोओ ना। अपने सहेली से बता दे रहे कि खूब अच्छे से तैयार होबे, चूड़ी पहिनबे, साड़ी पहिनबे, माँ दुल्हा लेके जाए, शॉपिंग करावे। कतौ नाय गए बहिनी, कतौ नाय ले गए। अरे अब रोए कुछ पउबू का?